देखत है भैया, बाबू लोग एतना धान काट के ले आयन। तीन तीन पतोह हैं, लेकिन कौनो काम लायक नाई है। कहेन जाए दिया चाहे खेतवा में धनवा वनवा काटे लायक होइ गवा, तो कटवा टुआ ढारी। अब ले आ है तो बनवारी के देखाइब कि काटे लायक होइ गो हो, तो तीनों जन के खदियरब काटे के, अपन काट ढरिए हैं, नहीं तो। मोटकी, ये हथवा छुड़वा भैंसिया, कहाँ गए रे? मने 3 घंटा होइ गया हम घर छोड़े हैं, लेकिन तीनों पतोहिया हमें पूछिन नाई, ढूंढिन नाई कि मने कहाँ गए, कहाँ नाई गए ना। अरे इन्हन चाहत ही, इन्हन चाहत ही, हम मर मराए जाई हैं। चाहत ही कि बुढ़िया मर जा, भतार काटी, हमार राजम राज होइ जा, हैं? घरों में से ना निकलत ही भतार काटी ने। ए मोटकी, हथैनिया रे, कहाँ है रे? तनी पानी ले आ एक लोटा तो। हाँ सासू अम्मा, लाइत है। ले सासू अम्मा, पी लिया। अब जाके थोड़ा शांति है पेटवा में। कहाँ निकल पड़े रहू अम्मा, ये दुनिया घर दुआरिया देवे? तोहरे माई के यहाँ गए भैंसिया के दहिया धौलक हऊ, तोहरे माई के यहाँ गए रहन घर दुआरिया देवे, हैं? देखात नाई बाटे, अखिया हमरा तउनी होइ गया बा, अखिया फूट गया बाटे, उ धनवा गए रहन काट के लाइन होता ना, खेतवा में गए रहन। देखत नाई होइया के बोझ धान काट के लेके आ है यहाँ। अरे सासू अम्मा, का इतना गुस्सात हऊ? मने हम प्यार से पूछन है, तो का इतना चौड़ियात हऊ? का हमसे बताए गेरू के खेत में गई? का हमरे सब जानब? जैसन सवाल करबू ना मोटका, वैसन जवाब पैबू। रतौनी भे बाटे, देखात नाई बाटे कि एक बोझ धनवा धरा बा काट के, तो बूढ़े गइया काट के ला हुई है, आए? और हम कहती कहाँ घर दुआरिया दे रही, चुप्पा मार के भाग जियो ना, तब भैया गिलासा उठा के मार खपड़ैया रंग उठी। सुट सुट खाली खाए जाना थी, काम ना काज के। आ जा बहिनी, बुढ़िया घर में नाई रहत ना, तो बहुत शांति रहता, बहुत सुकून रहता। और जैसे आवत था, तैसे रेहरा मचावत था। हाँ, नहीं तो अरे, बयारी से बयारी झगड़ा करा था बूढ़न जी। ते हटबे कि नाई हमरा के समनवा यहाँ कि बहाग मारी गिलासवा? नाई जाब, नाई जाब, मारा बूढ़ा, दिखे तू कैसे मारा तू, मारा, मारा गिलासवा लेके, दिखे कैसे मारा तू, मारा, हम नाई जाब। हो देखा मोटका के बहुत कैसे जबनिया चलत बाटे, लागत बा ना इनके बहुत पारा बड़ा होइ गए बाटे, काटे के परी। रह जा बनवरिया से कहि के कटवावे के परी। बोला ला, बोला नहीं ले तू, इहे तो तोहर आदत बाटे कि बेटवन के काना फुस्सी कह के पतोहन में झगड़ा लगवावा, बेटवा पतोहन में। सतियार खटिया बैठ के इहे कुल करबू, इहे कुल करबू, आग लगाए वाला काम। बुढ़न जा। कहा थे चली जा हमरा किया के समनवा से, हाँ, गुस्सा ना दिलाओ, गुस्सा ना तो अनर्थ हो जाई, अनर्थ। तू अनर्थ करबू तो हम छोड़ देबे? अरे बुढ़न जा, मुँह टांडो करब टांडो। घुघटारी और जुल्फैया, हाँ, इन्हन बड़ी मन बर हो गए हैं ना, बोला तबो ना इन्हन सुनी ने। ए घुघटारी, ए जुल्फैया। का हो सासू अम्मा? बेटवा भेबा, खेलेबू, खेलेबू घुघटारो भतार काटो जुल्फैया, आओ खेला लियो, खेला लियो। अरे सासू अम्मा, काहे मजाक करत हऊ? मने एक दिन में पता चल जाए तोहरे बेटवा भे बाटे, हैं सासू अम्मा? मने 9 महीना होत लागत है, अब बूढ़ा तोहरे एक दिन में होई गया, मजाक करत है बूढ़ा। सासू अम्मा, ई कुल उमर में शोभा नाई देता है लड़का बच्चा पैदा करे में। अरे बूढ़ा, तीन ठी बिटिये हैं, तीन ठी बेटवे हैं, ओ भाई और बच्चा पैदा करबे बूढ़ा। अरे लाज शरम करे बूढ़ा, उमर है वा का, लाज शरम करे। पतुरिया के बिटिया लोग, अब मैं मारब दोनों तीनों जने उल्टे जाबू, जवन जबान लड़ावत है। जवन उल्टा सीधा हमरे बारे में बोलबू, मने हम बोल देन तो हम पैदा कर हन माई लोग। तोहरे सबके बोलाए है, कहाँ नहीं सुनो, एक दाई बोलाए थे, कहाँ नहीं सुन तू भतार काटे लोग। लागत बा बूढ़ा के पैदा करे के मन रहा, आखिर में काहे बोलू जब मन नहीं रहा ना। घुघटारो, ये हरियर मुँह कह के बतुआ, वो हरियन के खड़ा बा, जौन बिबियाते वो बतुआते हुआ, हमरे हरियन बतुआ मुँह कह के। अबे बत्तीसिया निकाल के हथवा में न दे रहे ना, तो कहू, कहू का छबलाल के बिटिया हुई। घुघटारो, चिरकुटवा के बिटिया। या बड़के जीजी, बुढ़िया भांग वांग तो नहीं पीले है बाटे, का इतना जिनिया चर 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 करे बाटे सुबह रवे? हाँ ललका जीजी, ऐसे लागत बाटे बुढ़िया ना चढ़ा वढ़ा के बैठी बाटे, हाँ खम्हा चढ़ाए बाटे खम्हा। तबे तो मेघवा खानी टर टर करे बाटे। अरे झूठो झूठो हमरे सबके ऊपर गुस्साती है, बोले बाटे, बिन बादल के बरसती आटे। देखा था हमरे बपवा के कैसने बोले ले गरियावती है भतार काटी। राम जाने यह मना कहा था बुढ़न जी भतार काटी के पकड़ के चटिया पकड़ के अब भननाई जाए गिरे छपरो गम से। ये राम मिलन के बिटिया घुघटार, और ये राम प्रसाद के बिटिया जुल्फा हो, और ये चिरकाह के बिटिया घुघटार। तोहरे तीनों जनी का अपनही में गुटुर मुटुर करे हुआ है? अने तेज बोलो, तेज बोलो, तब जवाब दी। माई लोग खुसुर फुसुर, खुसुर फुसुर हमार बुराई बतुआत हैं। अरे मोरी माई रे माई, माता जी। अरे बड़की जीजी, हम तो जानी खाली हमरे पापा के नौवा लेके गरियावत आटा। ये तो तोहरा पापा के नौवा, ललका जीजी के पापा के नौवा लेके गरियावत हैं रे दादा। मने हमार सब उनके बिटिया हुई, मने अपन बिटिया दई दे हैं, तो का ये हमेशा गरियाइबे करी हैं? ए बड़की जीजी, का इनके बिटिया नाई बाटे? ए देखना ही, बोल लेवे दे, बोल लेवे दे, यह बोले ना इनके करेजा में ठंडक परत है ना, तो बोल लेवे दे। कौनो फर्क नहीं परत है हमें। अच्छी बात बा कि अपने सबके बाप के नाम लेत हई, हम तो गर्व से कहत कि हम फलाने की बिटिया हुई। ले और ले, और ले हमरे बाप के नाम। का खुसुर पुसुर करे है रे भतार काटिन? का खुसुर पुसुर करे है बूढ़ा, का खुसुर पुसुर करे है? जब हमन के बपवा के नउआ लइके तोहर करेजा में ठंडक परत है, तो अब जपो, जपो बैठ के हमरे सबके बाप के नाम। जपो बूढ़ा, जपो। हाँ बूढ़ा, जप लो, कहो तो कंठिया ले आई, 108 बार जपो हमरे सबके बापन के नाम लइके। तीन के तीनों हमार पतोहिया बड़ी मुँह झप्पी, बड़ी मुँह फट्टी होइ गई भतार काटिन। बहुत घर दुआरिया देती सबके सिखाए में ना, हमार पतोहिया बिगड़ गई, बिगड़। आज के बाद घर से निकलू ना, केहू के दुआरे देख ले ना तो गोड़ छटकाए देबू ही। अब खदियारब, खदियारब, दूर से जाबू अपने बाप के यहाँ, तब देखी कैसे नैहरे होई गुजर बसर। का चाहत हो बूढ़ा तू, का चाहत हो? ना अपना सुकून से रहो, ना हमरे सबके रहे दिया वहाँ। आखिर में तो का चाहत है यो? अरे ललका घुघटारा, हाँ, इन्हन के संघरिया रहत रहत ना, घर दुआरिया दियत दियत ना, तुहू सीख गयू, हाँ। ना तू ऐसन नाई रहू हमरे, हमसे जबान नाई लड़ात रहू, लेकिन अब तुहू जबान लड़ाए रहू। आ तीन के तीनों जनी घर दुआरिया दियत देखाए ना दिहू। सीधे जाओ खेते में, खेते में धान वान काट के तब आइयो। बिहान से तोहरे लोग के इहे ड्यूटी है, बिहान से धान काटे के शुरू लगाए दे, ठीक बाटे? हे बूढ़ा सुन लो, अब देखा नाही ना, धान वान नाई कटिया, हाँ, धान वान नाई कटिया। मने तीन तीन मर्द कमात हइन बम्बई, कुल पैसवा का करत हो बूढ़ा? मजूर अजूर लगवाए के धान पीट कटवाए लियो, हमरे सब नाई जात की धान पीट काटे। अब बूढ़ा सुन लियो, हमहू नाई जात धान पात काटे, हाँ, मनई मजूर लगा करवाए लियो, हमहू नाई जात बूढ़ा धान वान काटे, ठीक बाटे? काहे मजूरन से कटवाई हो? मना तीन तीन पतुआ है, तोहरे सब का करबू, हैं? खाए के दे तो सटर सटर खाए लिया बुआ, काटे के दे बहुत दूर कुछ लागत हो तोहरे सबके। मने हुआ चार पैसा बचा रही, कुछ कामे आ जाई। रोटी नाई सरकत, हाँ, भात सुट सुट सरक जाता हो, काटे के दे, नाई काटब, नाई काटब, तीनों माई कहत हई। बिहान सुबेरे से लगा लगाए दिहु काटे का। का कहत हो बूढ़ा, हमरा सबके आछत मजूर नाई लगेबू? अरे तब का हमरा सबके नौकरानी लेके आए हो? पतुआ नाई है, हमरा सब नौकरानी हुई है, घरहू से बाहर तक करी। नाई जाब करे, मनई मजदूर लगाओ। हे बूढ़ा, जहाँ हमारी इज्जत नाई, वहाँ हम नाई रहब। जात है नैहरे, जब हमरे कलुआ के बप्पा अइहैं, तब हम आइब। नाई अइहैं, तो तब तक हमहू नाई आइब। रहो यहीं टांग पसार के। हमहू जाइत है बूढ़ा, ही रहो अपन फैलहरे। हमहू जाइत है, हमहू अखियाँ बहुत करकी था ना। हाँ, सुबेरे सुबेरे बैठ जइहैं पतोहन से लड़े। चल ललकी देखने, चल अपने सब नैहरे, ई बुढ़िया के रहे दे भतार काटी के, ही अपन धान उन काटी पीटी। जाता है बूढ़ा, टाटा बाय बाय। हाँ, जो, जो, जल्दी जो, जात हो ना, दुइये दिन रहबू, ओकरे बाद भाग के अइबू, पैठारा नाय लागी नैहरे में।